हो छोड़ दे मोटकी लाली पाउडर, आइल बा महंगाई। हो छोड़ दे मोटकी लाली पाउडर, आइल बा महंगाई। हो मोटकी रे हम कतना कमाई, हो मोटकी रे हम कतना कमाई। ओ दिन भर दौड़ित है, करित है मंजूरी, सांझ सबेरे करत तोहर जी हजूरी। कतने जतन से हम दुए पैसा पाई, हे मोटकी रे हम केतना कमाई, हो मोटकी रे हम केतना कमाई। झिनकू के बप्पा, देही भर तो जराय दियो हमार। का भवा मोटकिया, गाना नहीं पसंद आवा, दूसर सुनाई? गनवा तो तुहार अच्छा है, अगर कहूँ मंदिर के बाहर बोरा ओरा बिछाए के गाए आए होते तो 100-200 के मनई होइ जाते। गुस्सवा लागे हमका यहाँ के, ई जौन कटहरवा लेके आए हो, यहाँ पे पैसा फूकी आए हो। झिनकू के अम्मा, अपने तो कहत रही हो कि पूड़ी और कटहरे के तरकारी हमका बहुत पसंद है। हम कहेन कि लिहे चली कि आज मुँह बोर के खाए लियो। अरे नहीं, अब मन भर के खाए लियो। मुँह बोर के खाए लियो, मने हम कौनो भैंस होई? अरे झिनकू के अम्मा, अब अतना जबान न पकड़ो, फिसल जात है कब्बो कबार जल्दीबाजी महिया। जमाना इतना खराब होइ गवा है कि सही बोल दे तो मनई मार करे के तैयार होइ जात। हम नाई मानित है ई सब बात। प्रूफ कइ देई, साबित कइ देई तो मनबू? हाँ, हाँ, साबित कइ दियो तो मानब। 2.5-2.5 किलो मेकअप करे के बाद लागत हो चुरैल, ना के तो मेकअप करत हयू। दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तोका भगवती माई लइके चली जाए। देखियो, देखियो, कहिन रहे ना कि प्रूफ कइ देई तो मनबू। कहा रहे ना कि अगर सही बोल दियो तो मनई मार करे के तैयार होइ जात है। सही तो है, जमाना बहुत खराब आ गया है। सही कह रहे हो बड़के बप्पा, जमाना बहुत खराब आ गया है। महू बड़ी देर से यही बतिया तोरी बड़की अम्मा का समझावा चाहित है, पर तोहार बड़की अम्मा नहीं मनबे यही। बड़के बप्पा, भरोसे काका का बतिया नहीं जाने, भरोसे काका का काकी घरहिन से निकार दिही। ई का रे, ई कैसे भा? उन दोनों जनन में तो कोनो खुट पुट होते ही नहीं रहा। उनके दोनों जने के जोड़ी तो यस बनाइन रहा है भगवान, जैसे राम और सीता के। हमहू यही बतिया कहेन भरोसे काका से, तो ये कहेन कि ये इन्हें ही ना इनका कौनो रावण पूछे, नहीं तो ये धरती में समाए जाए, इनसे छुट्टी मिले। तो हमका लागत है उनके हाल हमहू से बदतर रहा का, खाली दखौटिन में ऊपर से खुश रहत रहे का? कुल छोड़ और ई बताओ कि भरसोइन काकी भरोसे काका का घरा से काहे निकाल दिहिन रे? बात यस भय ना बड़के बप्पा कि काल उनके रहा शादी के सालगिरह, एनिवर्सरी। हमसे पूछिन कि कल्लू कौन गिफ्ट दे दी तोरी काकी का, तो हम कहेन कि एक चैन ले लियो और बढ़िया से पैक कराए दियो और गिफ्ट के तौर पे वही के दे दियो। लागत है कौनो गिफ्ट ना दिहिन हुए भरसाइन काकी का, यही ताई घरा से निकार दिहिन। नाही, ऐसन बात नाही है, चैन दिहिन रहे गिफ्ट मा। केथ के? सोने के? नाही, साइकिल के। हम तो सोचेन रहे कि सोने के चैन दिहिन हुए गिफ्ट मा। ऐसे गद्दार का तो समाज से निकार दिए के चाही। भरसाइन काकी तो घरहिन से निकारिन तो काव निकारिन? क्या देखो, यहाँ और नहीं जिए दियत है। दिन भर में 50 चक्कर फोन लगाए दियत है। के हुए? काहे बार बार फोन करत है दिना मा? केहू के पैसा वैसा तो नहीं बाकी है का? हम काहे केहू के बाकी रही? पैसा के कमी है का हमरे? बड़के बप्पा, अबे तुहिन से 10-20 मांगी तो का तू ना दे दिया हो तो बड़के बप्पा, या बड़की अम्मा से 10-20 मांगी तो बड़की अम्मा ना दे दिया है? अरे कल्लू, तू बहुत छोट बात करत हो का? 10-20 का हुए, 100-200 का मुँह ना देखे बनवारी। बड़के बप्पा, फिर 10-20 रुपया दियो नहीं, हमार बहुत तेज पेट पिराता है। का करबे पैसा? दवाई अवाई ना खरीद, कलिया हम लइके आए रहे पेट पिराए वाली दवाई, चल वही खाए ले। काहे जाई, का करबे पैसा? नहीं बड़के बप्पा, वही मेर नहीं पिराता है, कुछ मीठा मीठा पिराता है, कुछ तीखा तीखा समोसा मोसा खाबे तबे वही मेर ठिकाई। ए भैया, ज्यादा भावनाओं में न दबे के चाही, लेकिन ई तो बताई दे कि दिना भर में 50 दाईं केके फोनवा आवा करत? वो ऐसन बात है ना बड़के बप्पा कि कलिया जात रहेन पढ़े और एक ठो बहुत खूबसूरत लड़की मिल गई और हम सोची कि आपका एका अपन मोबाइल नंबरवा कैसे दियई, तो दिमाग में आवा कि मोबाइल नंबर 100 के नोटवा पे लिख के लाए के दे देई। तो 100 के नोट निकारेन और ऊपर मोबाइल नंबरवा लिखेन और ओके आगे फेंक दिहेन। तो कहेन कि मैडम, आपके 100 ठो रुपया गिर गए हैं का? तो मैडम उठाए लिहिन। अरे बुराई बतवात हुए दोनों जने। कई दिना चुप रही तो बहुत जियरा का ठंडक रहा हमरे। जौने दिनिया में लिप गार्ड मांगे रही और लाई के फेविक्विक दे दे रहेन। और होठवा चपक गवा रहा है और बहुत नीक भवा रहा है। अरे हुआँ सुने, मिस्टेक होए गवा रहा है बड़के बप्पा, किंचा गवा सुनो पहले। हाँ सुना, बहुत इंटरेस्टिंग कहानी है तुहार। अरे उ लड़किया 100 के नोटवा लई तो लिहिस, बस गए कोनो होटलवा में बैठ के चाउमीन खाए लिहिस और उ नोटिया वही दुकानदारवा का दे दिहिस। साला हमारे उलझाए हुए जाल में हम खुद ही फंस गए। ई कैसे? अरे अब उ दुकानदारवा दिना भर में हमरे लगे 50 दाईं फोन करत है। हाँ तो मैडम, अब कहिया आइबू चाउमीन खाए? अरे साला, ई तो बहुत बड़ा गड़बड़ घोटाला होई गवा। समस्या इहाँ है कि तोहार आवाजियो लड़की नियस लागत है। अभी तक हमें लगता था कि धरती वीरों से खाली नहीं है, लेकिन लेकिन अब हमें लगने लगा है। काव? यही कि धरती गधों से खाली नहीं है। अरे तो हमका कौन घाटा है यार, जब तक बौरहे जिंदा है तब तक होशियारे खाए बिना ना मरिहैं। 299 वाला रिचार्ज सुबेरे से तीन दाईं डरवाए चुके हैं। यार कल्लू, हमरो में खतम है रिचार्ज, हमरो में डराए दे यार। नाई बड़के बप्पा, हम छोट भर के हन तो हम डराए लिहन, तू कमात धमात हो तो तू अपना डराओ ना। यही 20 रुपया धरे रहन दोस्त कि संझा के चलब चौराहे पर, एक ठो समोसा खा लेबे, एक ठो चाय पी लेबे, एक ठो बीड़ी माचिस ले लेबे, लेकिन वाका ले लियो तू। अरे बड़के बप्पा, तो तुका कौन टेंशन यार, बड़की अम्मा से मांग लियो। अरे वो तो और साते आसमान पे है। अरे यार, ई काहे तोरे दुइ जने के खटपट सुन हमका अपन बियाहे न करे के मन करत है। आज का होए गवा तोरे दोनों जन मा? सबेरे गा रहन चौराहे पे तो तोहार बड़की अम्मा फोन कीन, लाली और पाउडर ले आयो, तो हम कहेन ठीक है। ए आत्मा, तो उनके समझ में आवा कि हम उनने कही थे प्रेत आत्मा, अब उन्हें के जाए समझावे कि हम उनका प्रिय आत्मा कहेन रहे। अच्छा बड़के बप्पा, ई प्रिय आत्मा क्या होता है? प्रिय आत्मा ओका कहा जात है जे आत्मा से ज्यादा प्यारा हुए। और सबेरे वाला पारा अबहिन ठंडे नहीं भवा रहा है और संझा के एक दूसरो गरम होई गवा। ऊ कैसे? संझा के बैठ के मेकअप करत रही तो हम कह दियन कि जब हुस्न दीदार कराना ही नहीं है तो मेकअप करा के क्या फायदा? चौराहे पे जाओगी तो मुँह बांध लोगी, मेकअप करने से क्या फायदा? ढाई ढाई मेकअप करने के बाद भी लगती हो एकदम चुड़ैले। तू ऐसे नाय मनबो, जब तक तू कुछ चाटे पोछे के पाए ना जाबो तब तक तू ऐसे नाय मनबो। इनको कहे अम्मा, हमको हल्के में मत लो, बॉडी को मत देखो, भावनाओं को समझो। हम भी किसी से कम नहीं, लेकिन हम औरतों पे हाथ नहीं उठाते। अच्छा, हाथ है अगरबत्ती, गोड़ मोमबत्ती, सीना संदूक और नाक बंदूक। हाथ पैर में दम नहीं, तब वो कहा था कि हम किसी से कम नहीं। तुम्हारी हरकतों से यह एहसास हो रहा है कि चुड़ैलें कैसी होती होंगी। इनके दोनों जने का लड़ाई देख के भैया लोग हमार रूह कांप जाता है। कब्बो कब्बो तो सोची थे कि एक ठो ले ले खड़ाऊं और एक ठो ले ले कमंडल और निकर जाई हिमालय पर्वत। भैया बाबू बहिनी लोग, अब तोरे सब कोनो दिमाग दियो भैया लोग, हमरे ये सब कुछ समझ में नहीं आवत है। उपाय दियो हमें, शादी ब्याह करी कि ऐसे ही रही? कमेंट कइके जरूर बतायो। और हाँ, ई वीडियो सिर्फ आप लोगन के मनोरंजन खातिर बनावा जात है, एका वास्तविकता से कोनो संबंध नहीं है। और आपन सबसे कही ना भैया लोगन, हाँ, आपन सबसे जौन हंसत हो हमका देख के, ए वीडियोवा लाइक कइ दिया करो और वीडियोवा शेयरो कइ दिया करो और ये कमेंटवा